दादा। पुटुरवा दादा तू है? हाँ। पुटुरवा कहाँ गए? उ गा खेले। No, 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 no. अरे, शांत रहा, कि नहीं, यही कहीं कीड़ा है, अरे, अरे, अरे। तब और बताओ सड़ुआइन, आपन हाल चाल बतावा। अब तो हाल चाल मत पूछा, ये कब है? अरे पनीरिया का टेंशन ले हो, फोन करे है, अउते ही होए। अरे जल्दी करा, फोन जिन लगावा। अरे हे, फोनवा लगाए रहे? फोनवा लगाए रहे तो रुका, एक बेर और लगाए दे। और लगाई, देख कहाँ पहुँचे हो। लगा फट से। पहले व्यवस्था करे के चाहत रहा, उ सुबेरे से चली हो भूखान। अरे भौजी, टेंशन का ले हो, आ जाए पनीरिया, वहाँ टेंशन तू जिन ले, जानू। हाँ, अरे, अरे हे आ गए। तू क्या है भाई? अरे, पुटुरवा दादा। पुटुरवा दादा तू है? हाँ। पुटुरवा कहाँ गए? उ गा खेले। ए बापा, खेले गए? ओ, सरवा देखा, खेले चला गया। पनीरिया लिया है भाई? हाँ। पनीरिया तो और मटरिया? खेले चला गए। या। अरे हाँ यार, पनीर और मटर दोनों लिया है। हाँ, सही है, रखा, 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 रखा। तब जा, हम आए पुलुरवा के दे देबे पैसा ना। नहीं, उ खर्चा कर दे। हाँ? खर्चा कर दे। काहे खर्चा कर दे? वही दे देब हम पैसा, जा। नहीं, हमें दा। अच्छा, चला, ठीक है, वो पैसा ना ले आई, आज दुकानिया तोहरे दे देब ना। जा, जा। जा बुढ़ऊ, आराम से आया। तब पनीर ते आइ गया। चला, बना ले, चला, उधर नहीं, जा। तो हम बना ले। हाँ? हम बना ले। तो ज्यादा घरे हम दीदी बना ले, चल दीदी। अरे, एक नंबर पनीर हम बना अरे, ले तू ना। हर एक नंबर के, जो तू 5 किलो मसाला बता दे, 2 किलो नमक बताई दिया। तो ओकर बाद लहसुन 3 किलो। उ तो मजाक करत रहे, 2.5 किलो नमक डाले, कु मजाक करत रहे। देखा भौजी, हम बनाई लेइत ना। जाए तो बनाए तो ले तो जा, जब नहीं तो खाए के बाद अपने हिसाब से बनाए खाए लेंगे, चाहे खाली नीमक का हो, चाहे भैया खाली कहत रहन, देखी इनके सबके आवत है कि ना आवत। दीदी, एने सब समझा दे, काहे हमरा सीरियस टच करत है। लड़ने से तनी बात करा करा भैया। तभी कहत रहे, "दा, चला, चला, बना दिया।" नहीं, हम बना ले तो सो जाते हैं। चला, चला, बना दे। अगर हम न बना ले तो सो जाते ना। ओ जी, कहत रहे बनाए दे, वही हम अच्छा से कह दे, तुमने बनाए देबे ना हम बढ़िया से। जा, इधर छुट्टी है, तो ये बाटे बने के ये भौजी, इनके बनवावा, एक नंबर के बनावत है, एक नंबर एक नंबर बनाई। वो सब अब पता न चले कि उन सब कैसे बनवत है। वो सब कहत है, कहत है, एक ठे प्याज नहीं, दू ठे प्याज नहीं, एक दू प्याज में पनीर बने। बनैया एक आध पौवा प्याज नाई के, तू सब ज्यादा बता देता तो उनकर सब मन भड़कत नाते हो। कहत रहे पहले हमें बताई दे, अब गड़बड़ाई के काम न चल, कौनो दूसर जुगाड़ सोच के आवे दे, चल। अच्छा भौजी, अब हाँ होइ सके तो आवत है, तनी देखी बाबू बोलाए न का हमने के लागत ना। जा देख। आवत है तनी। का बजाई देते आए? ये तो ढलिया बज गया है। अच्छा, ये बताओ। हाँ। कहा थे सारे, अब तक काम ना बना, अब कैसे का कही जाए? अब का करे, चला हम प्याज कटवाई तब ना। प्याज कटवावे आई है, प्याज तो उन्हें काट ले, प्याज बतावा था बुद्धि। हाँ? प्याज केहू काट ना, केहू काटे से कटत ना, काहे कि जे काटत है रोवे लगत है। ऐसे नाही, नाही, कुछ हमें जुगाड़ लगावे के पड़ी। लेकिन सरवा, चलिए बड़की छोड़ के छोटकी के भगा ले चलिए, एक सारे पकड़ के। का बकबकात है उधर? ये कहा थी ना? हाँ। चल हम फिर से जुगाड़ लगावत है दूसर ना। हाँ। चलो वापस। मैं तुमसे मिलने आया आदि खूनने के बहाने। अच्छा। आदिया उदिया खूना जाए ना। हाँ। और कह दे भाई तोहे धुआं लागे, बटिया हमने बनाई दे और तू पनीरिया बनाई दे। कुछ बहाना जरूर कह के आज। नहीं तो कह दे रोटिया हमने बनाई दे। रोटी नहीं, बट्टी बने तब मजा आए। और कुछ न कुछ बहाना बनाए के आज ते अरे ले, ले, चला तू बनावा तनी, हम बनाए, बनाए, बिना कथी दे। कटवाई, लहसुन, लहसुन छिलवाई, चला तू बनवा। अरे बना। हम ना बनाई। बढ़िया बनाई, तनी ले चल बना। हम बनाए, बनाए, घर में धोई का आवत है। घरे में धोई के नाई। अरे हो, उन्हन खड़ी मेरी पास। देखै न। अब चला। चली घरा मोली जाई का? ए, ए, किचनवा वाले में। हाँ, ही मोल के बैठे रह जाए, जब अइहे कह देबे हमने बनावे के ना। चला, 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 चला। मैं तुमसे मिलने आए, हम तुम एक कमरे में बंद हो। अरे हो, आवत, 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 आवत। भुजिया कहाँ है? जब पूछ के आवा। No, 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 no. अरे, शांत रहा, कि ना, यही कहीं कीड़ा आई है। अरे, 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 शांत रहा, का हम लोग डरवाई देत हो? शांत रहा, यही एक कीड़ा आई है ना, तब हमने आए ही चुप्पे चुप्पे हले, हमने कहे भैया ना है ना, बात हो सब काट लेने, इनके हमने पहले आए। दीदी! अरे शांत रहा दीदी, आराम से बुलावा, अब हाँ कहिए कि इन्हन अरे, अरे, आई। अरे, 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 शांत, डरवावा जिन हम ना के। रुक जा, रुक जा। रुका, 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 आओ, रुका। शांत रहा। वो चला, चला, हो अलग। गा, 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 गा। वो बिली मोली। चल। वो बिली मोली के, बिली मोली के। अरे, पनीरियो, उनीरियो तोहर सबका बहिना बना का? कुछ ना बना बा। खाली रोटी कुछ ना बना? नहीं। खा रोटी ये बना। ये रोटी ये खाली बना है। पैक। दुइये रोटी हो, कैसे खात जाबा? चावल डाले बा, पूरी छाने बा। तब ई कहत रहे, हमने आए बनवाए दे, तोहर हेल्प कइ दे, आखिर आई हो, का करे रिश्तेदारी। बना देबा? हाँ, एक नंबर। हाँ, हाँ, हाँ। अपने लेकिन दीदी से जा बात करा ना, हमने बना दी एक नंबर। बात है का। हाँ, हाँ, जा, जा, चल, ये का। और यार सुना, यहाँ सुना। बढ़िया से बताओ, नहीं तो गरमाए उरमाए जाइए झूठी ना। हाँ, जा, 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 जा। काम बन गई ना? अब एकदम शांत रहा, बढ़िया। अरे, वो, बढ़िया से खड़ा हो। मचिसिया का भरे? मचिसिया कहाँ गए? हाँ, कतो, ये आ गई। ये आ गई। दीदी, का भूखा के मेहनत करके बनावे वाले आइले हन, का दिक्कत जात हो? ये सब का बाहर घरों में। बोलत हो? कीड़ा मारे आए हैं। मेरा कीड़ा आई है ना, वह हमने देखे तब आए हैं। कहाँ रहा किरवा? बाहर में रहा। और भैया ना रहे ना, हम कहे भौजी कैसे निकाल पइहे, वह हल के लागत उ बीली में कहीं एक बगल चला गया, वाह, वही बगल। कितना बड़ा रहा किरवा? अरे देख, किरवा इतना बड़ा रहा रे दीदी। हाँ, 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 सही कहत है, सही कहत है। ऐसा बताए ना, कहा इतना बड़ा रहा और इतना मोट रहा। देखे रही? नहीं, देखे ना रही। हाँ, तब इनके सब कहीं पड़ गए रहने से। नहीं, नहीं, सही कहत है, ये सही कहत है, ना हो। गाँव भर के लफंगा है। अरे बाप रे। यही है। लतखोर एकदम है, और इनके सब टाइम पर गया उधर से। देखा, लतखोर कहत है ना, अब वहाँ काट ले तब का हो? अब भाई कैसे आया है? हाँ? कैसे घर में आया है? ऐसे ना, ना, किरो पोछी ऐसे, ऐसे पकड़ के हल गया है। बतावत हूँ, दुगरिया कहीं आए हैं, और कौन कहीं आए हैं? हम तो का किरो इतना मोट रहा के सब ठीक है घरवा में। यार, सड़ुआइन यही बोलत है उल्टा सीधा। अरे, कीड़ा, कीड़ा। निकला, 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 निकला। अरे बाप रे, आराम से, आराम से निकला, निकला, खड़ी हो। और मैं तो घुस गई। अरे, तबई कहत रहे ना, बतावा। लग गया तेजी से। हथवा टूट गया का? अरे बाप रे। चलो, हम इन्हें दवाई दिया का थे। ए, तू बनवाओ, हम दवाई दिया है इन्हें। ए भौजी, इनके जा दवाई लेके आओ, जा दवाई लेके आओ। बनवाओ, हम इन्हें दवाई दिया का। कस के। पहले तो मारे एक। अरे बप्पा, यहाँ हथवा टूट गया का तुम्हारा? अरे बाप रे, चला, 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 तुम्हें दवाई दिए कहीं, चला, चला, चला। अरे हम ये पट्टी मार के देते, हो जाए। हाँ? हो जाए। नहीं, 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 अब दवाई दिए कहीं तो, चला, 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 दवाई दिए कहीं, चला, चला। अरे हे, तो मेरे बनवा, हम दवाई दिए कहीं। नहीं, नहीं। आराम से, आराम से। हाँ, तो अब चला, आवा, ये हर, हर ना, ये हर बाजार है, चला। सरवा का लागत कौनो, कौनो बहाना सरवा लगा के गए। मैं कहाँ हूँ बहन? तेरी सासू।